हियाँ आवा हो। का बा बे? का बा सारे चिल्लात हा? अरे कहाँ चला गए? तोका हमका बहुत बतला ली। तोका पता ना आया सारे, बिजुली चेकिंग वाला आए रहन है, ये सारे भुसौलो में लुका रहे हैं। काहे में तू भुसौलो में लुका गया? अरे हम कहे जाइए बच जाए, सारे पकड़ ना पावे। बिजली विभाग वाले भाग गए। तोका, तू बच गया, हाँ? हाँ, हम बच गए, मतलब तू ना पकड़ पउब्या। काहे बिना बे? अरे हम पकड़ावा आए ही। केका? तोका। केका? बिजली विभाग वाले आए हैं। कहाँ बाटेन? यही बाटेन। तू तो ये है का? आवा हो, आवा हो, पकड़े ही। तोका साले नहीं के। आज एक एक घर में वसूली करना है। चलो, चलो साहब, जरूर करेंगे, एक एक घर में वसूली करेंगे। यहाँ बहुत बिल बकाया कर दिए हैं। बिल बकाया करके घर में छुपे रहते हैं साले। ये गाँव वाले साले चूतिया बना के रखे हैं, हमको दौड़ाते हैं। चलो साहब, आज छोड़ेंगे नहीं, आज बिल लेके वसूल के ही रहेंगे। चलो। आज लेके आना है। चलो, चलो, बहुत चूतिया बना दिए साले इतना दिन। अरे साहब, देख के चलना, ये रोड बहुत चालू है, इसमें बड़ी बड़ी गाड़ी चलता है इसमें। तू साहब है कि मैं साहब हूँ? अरे आप ही साहब हो साहब, चलो देख के दोनों तरफ देख लेना, इसमें बहुत बड़ी देख रहे हैं। हाँ, चलो। मुझको सिखाने चला है तू। हाँ, चलो, चलो। मुनीम। हाँ साहब। थोड़ा सुरती बनाओ। ठीक है साहब, ठीक है, ठीक है, बना रहे हैं सुरती। बढ़िया सुरती बनाना। बस बढ़िया सुरती बना रहे हैं साहब। साहब, हमको पैसे का जरूरत है, लड़कन का फीस नहीं जमा है, 3 महीने का जमा करना है। अभी तो यार तुमको परसों 3000 रुपए दिए थे। अरे तो साहब, 3000 दिए तो खत्म हो गया, खर्चा इतना है। कैसे खत्म हो गया? अरे खत्म हो गया। तुम्हारा प्रमोशन करवाने वाले हैं। अरे कौन सा प्रमोशन कराने वाले हो साहब? अब मुनीम से तुमको चपरासी बनवाएंगे हम। अरे नहीं साहब, ऐसे मत करो, हमको मुनीम ही रहने दो, चपरासी मत बनाओ। तो मुंह बंद करके रखो पर। ठीक, ठीक, ठीक साहब, ठीक, ठीक। हाँ, अब मत बोलना। ठीक साहब। पैसे के नाम भी नहीं लेना तुमको। ठीक साहब, लो सुरती खाओ। हाँ। चलो साहब, चलो। और साहब, अब केबलिया हमको दे देना है, जो निकलेगा, काटेंगे। अभी शांत बैठोगे कि नहीं तुम? अरे साहब, चलो, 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 चलो। वरना डिटेल्स निकाल देंगे तुमको। अरे साहब, कुछ पैसा मिल जाता, इसीलिए बोल रहे हैं। बाबू, दिन में तमाकू खाबे का बनाई के? हाँ। तो कौनो काम वाम ना बा का? कौन काम बा हमका? अरे धनो पियरात आ, धनो में खाद छीटे के बा। धान? हाँ, पैसा दे, ज्यादा खाद लावाए। भैंसा? अरे बाबू, तोहार भैंसी भैंसा कुछ न चाहिए, एकदम तू हो गया बहिर का? हमार थोड़ा बा बे। अरे बाबू, हमका पैसा चाही, पैसा, ज्यादा खाद लावे बिहारगंज से। ले चले पैसवा। पैसवा 100 रुपये दे, 100 रुपये चुक गवा हा। खाद लावे बा, 1000 रुपये चाही। कल जाब तो कल लेके आओ, फिर दे, फिर आए खाद फिर कल। अच्छा ठीक है, कल निकाल के लाया। हाँ। पैसवा हमका दइ देहा। ठीक है। बाबू हो, तोका हम एक मशीन लेके आवत है, तोका जौन कम सुनात है, तोका फिर बराबर सुना लागी। हाँ? Machine, machine. Machine? हाँ, मशीन। बोले ना, फोन आवता दोस्त के आए, देखी, बतला ली। हेलो। हाँ, नटवर, कहत ही? हाँ। बिजली चेकिंग करे वाले अधिकारी आवत हैं। अच्छा। हाँ, सतर्क हो जाए। ऐसा करा, बिजली वाले आवत हैं चेकिंग करे वाले, चेकिंग करे आवे दे, ओकरे बाद हम उनका खूब बकायदे बेवकूफ हम बनाई था आज। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, बेवकूफ बनाया बकायदे। हाँ, खूब बकायदे बेवकूफ बनाओ। अच्छा, गौना में आवत, हाँ? हाँ, अपने गौना में आवत। चला ठीक है भैया, रखा, हमें उनका बेवकूफ बनाओ खूब। ठीक, ठीक। ठीक है भैया। हाँ, ठीक है, ठीक। मुनीम। हाँ साहब। किसी को बताना मत। हाँ साहब, हाँ। हम लोग बिजली विभाग वाले हैं। ठीक है साहब, ठीक है। हमको यही बोलना है। हाँ साहब। हम कॉलोनी लेके आए हैं तुम्हारे लिए। ओके साहब, ठीक है, ठीक है। हाँ, पूछो नटवर लाल का घर यही है। अंकल जी। साहब, हमको लगता है ये बहरा है। तुम बहरे हो, वो नहीं बहरे हैं, बुड्ढे हो चुके हैं ना। अंकल जी, नटवर लाल का घर यही है? हाँ। चलो ठीक है, कहाँ पे है वो? घूमने गए हैं। उनका काम है, उनका साइन चाहिए, कॉलोनी आया है। बाप रे बाप, ई तो बाटे कॉलोनी वाला, हम जानते बिजली वाला का है। जाई साइन कर दी। साहब, साहब, कॉलोनिया में लाओ, कॉलोनी साइन कर दी हम। तुम्हारा नाम क्या है, पहले बताओ। अरे साहब, हमारा नाम बा नटवर यादव। नटवर? हाँ। बहुत सही। अरे का भो साहब, असल में हम बिजली विभाग वाले हैं, बिजली। बिजली विभाग वाले? हाँ। अरे कॉलोनी वाले नहीं हैं। अरे तुम लोग हमको उल्लू बनाते रहे इतने दिन तक, हम आके दौड़ के चले जाते हैं, बेवकूफ साले। अरे साहब, ले ले 500 रुपये, छोड़ दे साहब। हम तुमको घूस लेने वाले दिखते हैं? अरे साहब, ले ले 500। हम जेई हैं प्रतापगढ़ के। मुनीम। हाँ साहब। कॉपी लेके आओ, उसका बिल दिखाते हैं। ठीक है साहब। साले बेवकूफ बनाते हो तुम। खड़े रहो उधर, भागना मत। अरे साहब, ले ले 500। ले साहब। अभी तुमको कितना, 500 मैं देता हूँ। 3,55,000 रुपए, इतना बिल तुम्हारा हुआ है। अरे साहब, ज्यादा, ज्यादा। अब तुम चलो मेरे साथ गाड़ी पे बैठो, 6 महीने के लिए जेल पे। अरे साहब, ज्यादा, साहब, ज्यादा हमका। जा नहीं, मुनीम, इसको पकड़ के बैठाओ। बैठो। इसको साले को। बैठो। बेवकूफ बना के रख दिया मेरे को। चाचा, छोड़ दो उनका। क्या बोले तुम? छोड़ दो का? अरे साहब, इसको लगता था ऐसे कि पालिश मारा है तो कुतरा चला आ रहा है। गांव वाले हम लोग को उल्लू बनाते हैं साले। हाँ। समझे? पैसा लेके ऑफिस में आ जाना, इसको लेके चले जाना, तो जेल में सड़ जाएगा साला ये। अब हम जा रहे हैं। अरे साहब, छोड़ दो यार। कहाँ जा रहे हो? साहब, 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 साहब। क्या हुआ? रुका, रुका, रुका। अरे साहब, एक जने बाटे बहुत चालाक है ये। हम जात ही चुप्पे होकर बेवकूफ बना के लिया, हम आवत ही। टाइगर ना? हाँ, हाँ। उसी के पास चल रहे हैं। अरे हम जात, तू जाबे भाग ले, लुका जे, भूसौला में लुकात ही। तुम कहीं भाग जाओगे तो? ना, हम ना भागब, भूसा के अंदर बैठा रहा लुका के। चलो फिर भागना मत पर तुम। हाँ, हम नहीं भागब। हाँ, ठीक है। हम जाओ लिया के आवत ही पकड़ के। हाँ, जाओ लेके आओ। मुनीम। हाँ साहब। देखा दिमाग लगाया हमने ना? एकदम सही दिमाग लगाए साहब। गांव वाले ऐसे होते हैं। हाँ, ऐसे ही होते हैं। अपना खुद पकड़ा गया, दूसरों को भी लेके आया। दूसरों के लेके भी आएगा, पकड़ाएगा। चलो, हम तो दिमाग लगा ली, चलो। चलो। देखते हैं क्या हो रहा है आगे। चलो। टाइगर हो, ए टाइगर भैया, हम नटवर बोलत ही, हियाँ आवा हो। का बा बे? का बा सारे चिल्लात हा? अरे कहाँ चला गए? तोका हमका बहुत बतला ली। तोका पता ना आया सारे कि बिजली चेकिंग वाला आए रहन है, ये साले भुसौलो में लुका रहे हैं। काहे में तू भुसौलो में लुका गया? अरे हम कहे जाइए बच जाए, सारे पकड़ ना पावे। बिजली विभाग वाले भाग गए। तोका, तू बच गया, हाँ? हाँ, हम बच गए, मतलब तू ना पकड़ पउब्या। काहे बिना बे? अरे हम पकड़ावा आए ही। केका? तोका। केका? बिजली विभाग वाले आए हैं। कहाँ बाटेन? ई बाटेन। चुतिया है का? आवा हो, आवा हो, पकड़े ही। तोका साले नहीं के। कहाँ थे तुम, बताइए? अरे साहब, कुछ ना यार, रत के भुसौला साफ करत रहे हैं। भुसौला साफ कर रहे थे कि डर के मारे छुप गए थे घर के अंदर? कब है? हाँ। तो सारा दोस्त है हमारे, बहुत सही। पकड़ावत है। क्या बात है? अरे हम कहे, हम तो जाते हैं साहब को पकड़वा ली। अब बोलो। अरे यार साहब, यार गलती हो गई साहब, साहब यार गलती हो गई यार। बैठो पहले गाड़ी पे। अरे यार साहब, हम भर देबे यार, साहब यार, बल दे यार, साहब मान जाए यार। हाँ सर। वापस निकाल। अरे यार साहब, छोड़ दे, भर दे साहब, कुछ ले दे के यार, समझ लीन जाए यार, कहते ना समझे। हम लेने देने वाले नहीं, शांति से खड़े रहो, समझे कि नहीं? अरे साहब यार, गलती हो गई साहब, भर देबे यार हम। क्या यार गलती हो गई है? अरे यार, 4 साल का बिल नहीं भरा हुआ है, दिमाग खराब कर। अरे यार साहब यार, भर देबे यार। लो, कॉपी निकाल। तोका हम काटब साले नहीं के चमचा। देखा साहब, हम पकड़वा दे ना। बहुत अच्छा काम किया तुमने। साहब यार, मान जा यार। साहब, यार, शांत रहो, कॉपी दिखाता हूँ तुमको। ए साहब, हम पकड़वा दे, हमका छोड़ दे, हम चला जाए। कहाँ, कहाँ चला जाबे तू सारे? इन दोनों को तोका पकड़वा जाबे। तो बहुत मारा। इधर देखो भाई, कॉपी। 4,55,000 रुपए। 4,55,000 रुपया? और 4 साल का बिल नहीं तुम्हारा? अरे साहब, हम बाल बच्चेदार आदमी यही भैया। मुनीम। साहब यार, मान जाए यार। साहब यार, जिन लिया चला। साहब, हम एक महीना हम पक्का हम भर देबे यार, साहब यार। मान जाए यार साहब, एक महीना हम भर देबे। नहीं, 4 साल में नहीं भर पाए, एक महीना में भर दोगे तुम? साहब यार, मान जा, तू साले बता ना पाया हमका। चला साले, हम साला। बैठा, बैठा इन लोगों को। बैठो। चला हम साला। साहब, हम पकड़वाई, हमका जा देना। पकड़वा, तू साले का मेरे इनके रिश्तेदार लगबे का? बैठा। अरे साहब, हमका जा देना अबे। बैठा ना रे बाप, हम बैठा तो का हम। अरे राम हो। साहब, एमा कैसे तीन जने बैठबे? चुप, शांति से बैठ पीछे। देखो। जब साला घर के भेदी लंके ढाए, ई चमचा सार बैठा है तो का होए? चला साहब। शांति बैठ जा। चला, इतना जगह होगा ना बाटे, समझ पाए? अरे हो, अरे हो। का भाग रहा रे? रुक पहले। अरे हम भागत है, हमार गांठ और सब काट डालत है। का भाग रहा तू? ई तो हम मोटरसाइकिल या टुकटुकिया बैटरी वाली रेल चलावत है। एक काम कर मुनीम तू। हाँ सर। रोड पे इसको पकड़ के लेके आ। ठीक है साहब, ठीक है। हाँ। ए साहब। अरे, हाँ, साला भागता है। साहब, साहब बोलता तोका सारे हम काटब, चिंता ना करा। तेरी चमचा की सारे। शांति से आ जा तू। शांति से। तेरी चमचा को मेरे साले तो टूट गया है। का हो? हाँ। तोका कै रुपये देते? अरे, हमको कुछ नहीं मिलता है। तू चमचा है का नहीं के? नहीं, नहीं, हम चमचे नहीं हैं।